धो के तैयार हो गए, जल्दी जाना है, झंडा लेके भाषण देने जाना है। ये भैया नेताजी आए नहीं भी हो। हो सकता है उठे हुई है ना। रहिए, वहीं रहिए। आओ, आओ, है तो किन गए भाई? हाँ। नेताजी आए गए। नेताजी, नेताजी। झंडा, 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 झंडा। जल्दी करो। भारत माता को नमन करते हैं। हम शहीद होंगे, हम कुर्बान होंगे इसके लिए, आप लोग कुर्बान होंगे इसके लिए, पूरा देश कुर्बान होगा इसके लिए। ए भैया, हाँ। ई साया करती कुर्बान। अरे नेताजी, साया। उतार दो भैया। चलो, रात आपको ज्यादा खराब हो, और दवाई ववाई खा लो। ए भैया, हाँ। ये सवाल बता दे। हाँ, इससे नहीं। आराम से, हाँ। और जब खाए पिए तो दुकान पे चल रहे हैं। हाँ, चलो, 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 चलो। अरे भैया, दादा कहाँ गए? कहाँ गए? लागत है तबीयत खराब रहा है, मैं आज उठाए ले गए। अरे बाप रे, कहाँ गई दादा? अरे दादा, दादा, अरे दादा, हम तो जानी आराम रहे, हमरा आज उठाए ले गए। तो लेटरिन कैसे लगे हैं? तो हम तो जानी हमरा आज उठाए। लेटरिन करे गए भैया। ये सरपतुआ आई हो। ओ पंचम भैया, हाँ भैया। ई दरोगा लड़का हरदम सिगरेट में करना रुपया पावत है, कहाँ पावत है? वो पियत तो आवत है। हाँ? जरा जरा देखो, तब्बे धई के झुकने रहा था, मुँह बुताए नाहीं देती है। पूछा जाए क्या बात है? हाँ, चलो पूछा जाए कहाँ पावत है। सही है। चलो। आवे दो। दरोगा जी, तो काहे खातिर पैदा किया है? अरे, जो हराम पे कमात है, वो उड़ावे खातिर पैदा किया। सुनाओ। ये हराम से कमाता है। हराम से कमाते ही हैं। का हो, जो कर, बोरा वोरा लेके कहाँ जाता है? अरे भैया, राशन करती गए रहे। तो का नाहीं मिला? नाहीं मिला भैया, का जनसंख्या ढेर बतावत है भैया। अच्छा, तुम जाओ भाई, का करबो? अब जात ही भैया, अब नहीं उनके जियरब का जाए। इतना इतना लड़कन का करते, पैदा करते रे, को नास बदल दीन, हाँ? मिटाए दिहू। कहे रहन तुहसे कि एक्के ठू पैदा किहू, तब तू छह छह ठू, तीन तीन ठू, चार चार ठौरा, हाँ, बताओ, बउरहिया राशन कार्ड से नाव कटि जात बाटे, सरकार कतना दिया है, बताओ? जब छह छह सात सात ठू हुआ थे, तो कई ठू दिए रे पगली? बोरा लेके देख, कोटेदार कहीं कोटवे नाहीं मिली। हाँ, ऐसे कहीं न नाहीं मिली। परसलिया कहीं न चार ठौरा रहिन, और वसौ नौ ठू होइ गई। इहे मेर बढ़ैबू जनसंख्या, तब कहाँ मिली? वही कोटा में से राशन कुल कटि जाई, और पैबू कुछ नाहीं। लइके भूखन मरि जइहैं। हाँ, जनसंख्या कम करो ना। ए भैया, है, तनिका हथवा लगा। अरे, ये का हो रे? हथवा लगाओ। अरे, आयो रे माँ। अरे, बहुत तेज हवा चलता है यार, घेरो, घेरो। बहुत तेज हवा चलता है। अरे, बहुत तेज बयार चलता है। बयार चलता है, तुम्हें पता ही नहीं है। ए, मर्दे, बहुत लड़कन लोग को पार्टी हिलते नहीं, बता है। अच्छा, अरे, नहीं, कुछ नहीं हिलते, मर्दे। ए, मर्दे, सामने कुकुर हो, हिलैबे करी। आयो रे माँ। कौन है? मैं बिजली विभाग से आया हूँ भाई। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्कार। आपका 10 लाख रुपए बिजली बिल हो चुका है। ऐसे कैसे हो गया 10 लाख? तोरे बाबू नाहीं भरे रहे। बाबू नाहीं भरे रहे? और क्या? हमने जब होई तब दिया। जब होई तब रोज भरता है। अभी इसी वक्त आपको भरना पड़ेगा। ऐसे कैसे भरना पड़ेगा? निकालो 10 लाख रुपया। पैसा हमारे लगे ना आएगा भैया। पैसा ना तो मोबाइल कर, लड़के के पास फोन कर। अच्छा, रुक जाओ। अरे भैया, रुक जाओ, फोन करी तब। कितना बिल भरा? 10 लाख रुपया भरा। इतना बिल कैसे हो गया 10 लाख? तोरे बाबा ना बिजली बिल भरे हैं, तो इतना बिजली बिल इकट्ठा नहीं होई। कौन अधिकारी हो कि बंदूक दिखाई के रुपया ले लागो? पहले तो बिजली विभाग वाले कनेक्शन काटत रहे, और पहले तो जिंदगी काट दी, अब तो बिना भरे ही। ठीक है, भेज दो पेटीएम पे। हाँ, ठीक है, भेजो पेटीएम को। ठीक है, मैं छोड़ो, हम पैसा भेज दूंगा। हाँ, ठीक, छोड़। बड़ी मेहनत से नया फोन लिया है भैया, बहुत महंगा फोन है। कौन फोन वाली है? आईफोन हुआ है। पाँच ले लो। 70,000 का है। बड़ा घमंड में चलता हो। काहे नहीं चलब? मैं तो सही बात है, तू ले लेबो। अरे हम फ्री में ले लिए थे वो। अरे फ्री में कैसे ले लेबो? पढ़ाई लेके। चलो, छोड़ दे भैया, जा दे भैया। आयो रे माँ। मारे ठंडी गाल फाटत बाजी, देखती ना कहीं भाई, नहीं बदल खाना वहीं पे। कहीं चला जाता। जा, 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 जा। जा वही पंचम के गाजा में लेके चला झट से। हैं? हाँ, जा लेके के देख ना पावे। चल, दुनू मिला चलो। चल, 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 चल। बताओ सारे, कौन लकड़िया हमारे उठा ले जाते हैं? रोज हम संग करके जाए तो आज हाल जा दिखे सार कौन लेके जाते हैं। एक बार पुलिस से पूछे देखी कि सारे कौन लेके जा, तो बताइए करी फिर। कहो जोकर, हाँ। हमारे दिनों दिन लकड़िया खत्म हो जाते, लकड़िया हमारे कैसे खत्म हो जाते, देखे केहू ले जा। ना, मर्दे, हम केहू नहीं देखे, हम काहे लकड़ी पथरे, हम ओकरे किनारे जाबे नहीं करी थे। अच्छा, चलिए, वो हरिया देखी। जाओ देखो। कौन हमार लकड़िया देखो, मतलब, गायब हो जाते, क्यों? कौन है सामने? हम का देख, हमार लकड़ी पकड़ी। हे, तू जाओ ले आओ ना, हाँ। और हम ताकि कौनो आवे ना पावे, नहीं देख ली। ताक, ताक, ताक। हाँ, जा, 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 ले जा। हम लेके आए, रुक जा। जा। तू ही लकड़िया हमार लेके जा। चलो, कुछ चोरवाई गड़बड़ होता है यार। हाँ, पकड़ के ले। हाँ। लड़के हमारे पीछा करता है। अच्छा, एक दाईं भागी, अगर ये चोर होइ जाई, ले ले, हाँ, ले ले। अगर चोर होइ जाए तो हमरे पीछे भागी है। भाग जाए, चोरवे हुए भैया। ले ले जाना, भागी तो। हाँ, हाँ, चलो। हाँ। लागत यार, वो चोर है रहा। हो सकता है। हाँ, सही है। चलो, चली। हाँ, सही है। तब तो तब लेकिन जान पाई से मार है। कौन आई है? बढ़िया से बाहर उठा के हाथ धो देना ना, खड़खड़ाई, देखो होई, तो बोली चिल्लाई जोर से, ए, नहीं होई ना, मैं चोर के लेके भाग जावा जी। हाँ, हाँ, हाँ। ए, भाग, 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 भाग। और हुए कहूँ लाग ना जाए। अरे भाग रे, हमारी गाड़िया से धुआं निकल गया। कहाँ गए रे? भाग रे, भाग। का हो, का हाल है? ठीक बा, और का हाल है? ठीक बा। चलिए, अगले दूसरा दे दो, 10 वाला। 10 वाला? लाओ। और पैसवा? पैसवा हमें चाचा दिया है, आइए तब। तोहन के चाचा मोरे 2 महीना के पैसवा कहाँ पे घूमे दे? अरे, ए, सुन, सुन, ए, सुन, तू चाहे, सुन, ए, रुक, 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 ए, ए, रुक, रुक, ए, ए, रुक, रुक, रुक। दोनों घाटी ना लिया, इतना मध निकाल लिया है कि का बताएं? ए चाचा, हाँ? मध निकाला था? हाँ। वही गौशाला में मध को छत्ता बहुत बड़ा लाग गया है। जरा निकाल लेते हो। हट, तुम नहाए कुंभ, महाकुंभ इलाहाबाद, और पाप धोए आई कुल, महाकुंभ इलाहाबाद नहाए, 144 साल बाद आए रहे, और धोए आई कुल। कहाँ जाते हो काका? महाकुंभ नहाए जाए थे इलाहाबाद। अरे तो घरे पानी ना आए, घरे नहाए लग जाए मर्दे। अरे मर्दे सामने घर के पानी से नहा ले तो महाकुंभ का करे जात, वो पाप धुल जात है। अरे तो वही तालाबवा में मछरी मगरमच्छ रहत है, उनके लोग का स्वर्ग ना हो जाए, हमारे तोहार स्वर्ग हो जाए। देख हम खा लिया बाटे साही वाही। ए चाचा। का भैया? अरे खोए तो हो? हाँ, हाँ। झूठे मेहनत करता हो। भाई मेहनत क्या करते हैं ना भैया? अरे भाई कुल दम घेरे घारे हो, हाँ। ये कुल हटाए दो। हाँ। और अतिया सो जाए बोले में लाइट बंद कर दो। एकदम। एकदम से खोदा मिली सुबह खड़े उठा उठा के चला जाओ। अरे ना भाई, नहीं तो इतना मेहनत के हम बोए बाटी, खाद भूसा लगाए बाटी। ये खोल देबे कुल, तो ये साही हुए, साही हुए महिला कुल खा लिया। पंडित जी पाए लगी। खुश रहो, खुश रहो बच्चा। हाँ। ये बताओ जाए, हाँ। मंदिर से अगर दान पेटी हटाए दी जाए, तो भगवान नाराज हुई है कि पंडित जी नाराज हुई है? रुक जाओ। आयो रे माँ। ए झिनका। हाँ। ले, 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 है 10 रुपया ले, दौड़ के जीरा लेके आओ। दौड़, दौड़, दौड़। ठीक, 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 ठीक। हाँ भैया, जीरा दे दो। जीरा? हाँ, जीरा दे दो। हेलो। लाओ। पता नहीं सबसे कहाँ रही है, तू गरमान बाटे, एकदम लाल भाई बाटे। वो हरे जीरा वाला। की जीरा हो रे? छोटा वाला खाए वाला कि खाए वाला? तो तू नहीं तो गदाए बाटे, 2 महीना बाद पैदा भई होतो तब ठीक रहा। सारी गलती हमारे बाद, 2 महीना बाद भी आके होतो। आयो रे माँ। फिर चल चल मारी हो जाए, तू का जान लो। हटो, हटो, मोटरसाइकिल बैठ जाओ, हटो, उतरो, उतरो। अरे, अरे बाबू, वो का है? 100 रुपया निकालो, अरे, तुम मोटरसाइकिल क्यों तो बैठ जाता, बैठा रहा, का है? ना, 100 रुपया लाओ, मोटरसाइकिल में बैठा हूँ। अरे, अच्छा, तेरे मोटरसाइकिल पर से उतर जाए, 100 रुपया? हाँ, निकालो, निकालो, निकालो। 100 रुपया का मतलब, 500 ले लो, तुम कहाँ मेहरवा कहाँ खड़ी? आयो रे माँ। मेरे तो कौन चूतिया बनाई तब, अब का बताई? ए, का बता? ए, सुनिए, हाँ। हाँ, हाँ। चल, हमरे साथे 50,000-50,000 रुपया दिया। हाँ, चलिए। चल, हाँ। अरे रुकबो। हाँ। चल, पाँच बार, पाँच बारी विश्वास करे लागी, हरदम झूठ बोल। बिना हेलमेट के पेट्रोल ना दिया था, डिब्बा वाली ही चली। ए, का भैया, ये हगे जातो? ये हेलमेट लगाए। हेलमेट लगाए के? हेलमेट लगाए के? अरे, बिना हेलमेट के पेट्रोल ना देता है, ना तो हेलमेट वाला लगा गया। मैं देखा, हम इनके जाएंगे। ए भैया, ए, हाँ। मैं दुकानदार काम नहीं बना दे तू। बस, ये लेके 50 रुपया लागी। 50 रुपये? हाँ। अरे यार, सब 12-15 रुपये में हम नहीं बनावत हैं। तो 50 रुपया बताओ। ना तो 50 रुपया ले पाओ। अच्छा, तो बनाओ, लेकिन उबला अंडा का आमलेट बनाओ। उबला अंडा। उबला अंडा का आमलेट बनाओ। उबला ही बनवाए, बनवाए। आयो रे बाप। ए, दुकानदार को ए, पंचम भैया, चुन लिया, हाँ? हाँ, हेलो। लाओ दियो तो। कब्बस लाई मांगी मांग कुल खात हो। अरे जोकर भाई, का खाता हो? अरे तमाकू खाए थे भैया। भाई मर्दे का गधा नहीं खाते। अरे गधा भर नहीं खाते, मनई सब खात है। साहब नमस्कार। नमस्कार। का भाई हो? भैया लिखा है भाई साहब। का भाई लिखा? अरे बहुत बड़ा सामान हमारा नुकसान हो गया। का भाई? अरे साहब, हमार तमाकू के पुड़िया गिर गई बा। साला तमाकू पुड़िया, हम तमाकू पुड़िया धरे वाला है। बुझा तो भागत अरे यार, सुनो यार। हाँ भाई। अरे हमार छगड़ी का हो गया? तू कैसे? पैसा ना, उनके साथ। पैसा ना। अरे भाई, चार ठो धोए वाला है। तो प्रशासन चूतिया बनावत हवे, चार रोज छाती रहा था, पकड़ के, भागत हवे चले। ए, तू बैठ जा, एक बात, दम से धमा मुझे थमा लेके आओ, दम निकाल लेके आओ। तो सुन, तो भूल के धर गया है एकदम से। 1 रुपया जेब में नहीं बाटे, और हम का बताइए एकदम से लौंडा बर्बाद करके। हे भैया, कहाँ जा? हम मुंबई जाते कमाए। मुंबई? हाँ। ये लागे? हाँ, हाँ, ये लागे। अच्छा भैया, एक तो मेरे लड़का बन लेता हूँ, फिर आओ, लो, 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 तैयार करो, तैयार करो, तैयार करो। बैठो, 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 हम लाई करो। बोलो, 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 जल्दी करो। ए, भीखा, भीखा, क्या हाल है? जल्दी आओ, भैया। का हो? ए, बच्चा हमारो, तो ये हमारा कपड़ा पहन लो ना, पहले बताइए हम, पहनो। का है? भाई, का कपड़ा हो गया? जल्दी पहनो, जल्दी पहनो, बताइए। पहले पैसा। अरे, लो, पैसा लो, पैसा लो, पैसा लो। लाओ, बाजार जाएगा? नहीं। हाँ। जा, बम्बई कमाए चला जाओ, हमारा बच्चा। जाओ, 2 पैसा कमाओ, जाओ, जाओ, वहाँ बैठ चलो, जाओ। चलो। यही। अच्छा नौकरी लगवा दो। अच्छा नौकरी लगवा दो, बढ़िया कमाओ, चलो। जाओ, हमारा बच्चा, जाओ। जाओ, जाओ। जाओ। अरे, लाला, जाओ, तू कमाओ। ए भैया, तू जाओ ना बाबू, ये रोता ना आया कमाए। क्या लड़का रोके रहो? अरे, तो तोर जब लड़का पठाओ, रात को कौन बम्बई लोग का तो रोके, जाओ, का करी ना? ये तो दुकानी पर यहाँ कुछ मिले, ले, ठीक बात है। ए बच्चा, ला कुछ दो। बाबा, देखा जाए, कुछ काम धंधा है ही नहीं, गाहकी वाहकी होते नहीं है, बहुत हम परेशान है बाबा। बाकी नहीं होता? बिल्कुल नहीं होता। लो, 500 रुपया दो, पाँच झाड़ दे, अब सर मारे गाहकी फाट पड़ी है। ठीक बाबा? हाँ। तो लो, 500 रुपया झाड़ दीजिए बाबा, लो। बहुत, बहुत आपका जो है, ये लीजिए 500। लो, रुको, हम अपने से दुआ करके दे दीजिए। बिल्कुल दे दीजिए बाबा, बहुत परेशान है, कम से कम कमाई तो होला। चलो, हम मारे पहले गाहकी, लो, ये खा, दुआ। अच्छा। अब वो दुकान में अपने तिजोरी में धर दो। अच्छा, तिजोरी में धर दो। हाँ, चंदा भर मारे गाहकी का। हाँ, 500 रुपया मिला। बाबा की जय हो। जय हो, जय हो। आ दुआ बहुत कीन जाता है। हाँ, हाँ, एकदम से। 5000 ले लो। हाँ, बच्चा। और फिर मोबाइल हमारे झाड़ दो। जिन्होंने अपना सट्टा लगाई था, या करवट जीत जाई। ए बच्चा, इनकर मंतरवा तो हम जनते नहीं है, लेकिन ये पैसा ले जाए बना ना, ये मंतरवा जगह में बहुत रुपया लागत है, ले जाए जगह लेके आई थे। नहीं बाबा, तो पैसा दे दो, हम पैसा लगा दो। अरे, तो बहुत रुपया। नहीं, जाओ बाबा, हम ना पे पैसा, पैसा, पैसा भाग जाए, तो ए भैया। हाँ। अरे, कुछ मदद कर दीजिए। मदद? हाँ। अबे, कुछ भिखारी देखा तो भीख मांगा था। भैया, ये पास कोई नहीं हो। अच्छा, तब तो कमाओ ना, क्या कहो तुम? हाँ। ला, अच्छा, 2-4 रुपया दे दे, खोल। चला मुझे। हाँ, हाँ, 10 रुपया की भीख मांगा था, तुझे मांगा था मैं। तो भाग, भाग, भाग। अरे, नया नया भिखारी निकल गए हो। आप जो सिगरेट खा खिला के भीख मांगा था। आओ, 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 रिश्तेदार, आओ, आओ, भाई, बैठो, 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 बैठो। बैठो, पानी ले आए। हाँ। पिया जाए, पानी वानी पिया जाए। Yes, yes, beautiful, beautiful. कि नहीं खाते हो, कहा ब्यूटीफुल का हो? लिया जाए। ओके, ओके, ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। ए भाई, ना लड्डू खाइए, ना बिस्कुट, मीठा में खात बाटे, तो का ब्यूटीफुल। चलते प्रधान से फोन के, हम तो पढ़े आइए नहीं है। मार दो तुम्हें पूरा। अरे प्रधान जी, हमार कौन गलती बा? जान लो कि बहुत ए प्रधान भैया, हाँ। ब्यूटीफुल वाले का हुआ था? गोबर होते जाओ। अरे बड्डे ही कर दिया, परेशान है, हमारी कौन गलती है? हमारी गलती क्यों ना? प्रधान से पूछन कहीं गोबर। हाँ, वो गोबर खात हम पहले बताए नहीं रहा। गोबर। अरे आप यह कहा लो ब्यूटीफुल, ब्यूटीफुल, ब्यूटीफुल रटे रहे हो, तो तीन दाई मीठा लाइन हो रहे, जब तक लो प्रधान से गए तो पूछन तो कहीं ब्यूटीफुल माने गोबर हुआ थे, तो हम कल लेके चली भाई की पनिया पिए, का करें? गोबर खाऊंगा मैं। ऐसा ना बात आ गई। बहुत दिन हो गया, शायरी सुने नहीं मिलत है यार। अरे, लेकिन रहे, लेकिन अब ऐसा के दिखाई नहीं पड़ता। हाँ, सही बात है। ओ, हो, आओ ना। हाँ, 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 यार, जैसे नाव लीन के टूटल जाए। भैया, ये, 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 ये। हाँ, भैया, आओ, आओ। ये आपका ककवारा जात रहा यार। हमर? हाँ। अच्छी शायरी सुना दो, तोहार शायरी बहुत दूर तक मशहूर है, विदेशों में चला था तोहार शायरी। ऐसा ना बाबू, आज टाइम ना है, दूसरे को सुन ले। अरे, अरे, सुना दे भैया। ये, अच्छा, सुन लो। सुबह से शाम हुआ। शाम। वाह, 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 वाह। शाम से सुबह हुआ। वाह, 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 वाह। सुबह से शाम हुआ। वाह, अरे तो ओकरे अगवा कुछ बताओ भैया। भाई, दोपहर 2 बजे तक है, शाम नहीं हुआ। हे पंचम भैया। हाँ। अरे गर्मी लाग गई है, कहूँ को हाड़ी होत बताओ तो गगरी यार। का करबो? पानी लाग धरी, जब गर्मी में जान तो पानी ठंड रखे के चाही। हाँ। हाँ, कोहरा हियाँ गरहन नाहीं मिला। नाहीं मिला? हाँ। और एक बार मर्दे दिखाई तुम्हें। दिखाओ भाई। मिल जाए, उठा लेके जाओ, अपन पियो खाओ। दिखाई भैया, दिखाई। चलो। आओ, आओ दिखाई। हाँ भैया, कहाँ बा? वो देखो रखा बा। ले जाओ मर्दे, पियो पानी, पूरा गर्मी। हाँ भैया, गाछ, हाँ। अरे नाई दुआ से। हाँ? अरे ताड़े में बहुत बड़हन बा यार। हाँ, मर्दे, ले जाओ। अरे भैया, चाहे 10 मन ले जाओ, फ्री में, ले जाओ। कहो जोकर भैया, तोरे दादा मर गए का? अरे, तुम्हारी मर गया दादा। अमाई जाई कि ना अमाई जाई, आए तो जाई लागत है। हे भैया, खाली है? का हो, का? अरे देखे रहन भैया, खाली है? हाँ, खाली है, बताओ, कहाँ ले जाएंगे? साधन ले, तू सवारी ले चलेगा। सवारी? हाँ। तो सवारी के लिए तो खड़ा है ना, कि बताओ, कहाँ पर? अरे हाथी लादे को भैया। आयो रे बाप। पागल खान का पागल। जाइए भैया, झट से परे। जोकर भैया, कहाँ जात हो? अरे भैया, कुछ कहो ना। हाँ। केहू से कहो ना। हाँ, नहीं, कहाँ जात हो? जाइत भैया, दिनेश मिले, बुलाए हैं। अच्छा। हाँ, केहू से कहो ना, लेकिन। काम तो बहुत खतरनाक है, संभाल के जाओ। अरे, अच्छा। नहीं कहा तो। जाए भैया, हम अभी। हाँ, जाओ, जाओ, जाओ। बाप रे, बहुत पिरात है दादा, का का हो गया? अरे भैया, यह ना छुओ भैया। का हो गया? अरे, मोटरसाइकिल से एक्सीडेंट हो गया, जीप में भैया चोटाई ये गया। चोटाई गया? हाँ। ये जाने ना है, चोटाने ना है। हाँ। ये मिला है। हाँ। मर गए, अच्छा। हाँ। अपने इलाका में मर गए होते तब तो चीन्ह के छोड़ दिया होते। सही है। और बाहर गए रहे। अरे, चोटाई दियो। मैं ठीक बीमारी है। भैया, भैया, हाँ? मोबाइलिया ले लेते हो? कौन मोबाइल हो? आईफोन हो। अच्छा, आईफोन हो। कितना लेबो? 10,000 रुपया पाई जा, दे दियो। नहीं भैया, तो यार बंद बा, स्विच ऑफ है, तो कबाड़ा मोबाइल है। चार्ज नहीं किया बात भैया ना। हाँ। 150 रुपया दे दियो। नहीं, बिल्कुल मोबाइल कबाड़ा नहीं ले भैया, का लेके जाओ, कहूँ और बेचो। भैया जय राम। जय राम भैया। अरे पहचाने नहीं? ना, कौन पहचाने नहीं? परशुराम को फुफ्फा होई। तीन पहचाने नहीं, कौन काम बाबू? अरे भैया, ये हमारा मोबाइल लगा दे तो चार्ज हो जाएगा, वो 10,000 हम दे दियो, ये चार्ज भी आपका मार दो। ठीक है, ठीक है। हाँ, ला। मोबाइल यहाँ है, कौन दिक्कत बा? ना भैया, भैया, इतनी महंग मोबाइल बने। लो, 10,000 बा। ठीक। हाँ। 1 घंटा हो गया, और एको नहीं कि मोबाइलियो नहीं लेके। हो देखो दादा, तो मोबाइलियो स्विच ऑफ बा। पुराना तो मोबाइल तो ना लेके दे गए, 10,000 रुपये वो लेके चला गए। चूतिया से ना बनाएंगे सर, बताओ भाई। कहाँ हो? अरे भैया, ये मेरा मोबाइल दे के गए चार्जिंग पे। मोबाइल? हाँ। देखी तो। और 10,000 रुपया लेके गए रहा। अरे जानो नहीं, हाँ? ये मोबाइल हमारे 150 में देता रहा। हाँ। आयो रे माँ। अरे मतलब तो वो चूतिया बनाएंगे। ए, 500 हमारे रुपया दियो, या तो हमारे खेतवा सींच दियो। अरे मर्दे स्वामी, तोहरे खेतवा हम सींच दी, लेकिन का करी, इंजनवा बिगड़ गया। इंजनवा बिगड़ गया? हाँ। चाहे तो मिस्त्री बोला, लिखा बनवाई था। मिस्त्री आओ, ये इंजनवा हुआ है। यह हुआ है? हाँ, बनाए तो हम तेरे चौराहे पर से आज। ठीक बा, ठीक, जाओ, चौराहा पे जाके आप पी लो का? हाँ। देख लो भैया, देख लो। ए मिस्त्री। हाँ। ये वहाँ कुछ भाई वाई नहीं बा हो। गया नहीं है। कुछ नहीं मर्दे, तनका चला के देख लियो ये। तब का करे, पंचम से कहा जो कि बिगड़ा बा। भाई यार, उनका गहुआ नहीं सींचबे आई। अच्छा। तोहर का पैसा भाई? लाओ तो 500 दियो हम। 500 ई ले लियो। अब बतायो ना पंचमवा से। कितना बिगड़ा नहीं रहा? हाँ, बिगड़ा नहीं, उससे ये बताओ, बिगड़ गया। ठीक है। हाँ। आओ, चलो, पैसा मिल गया? हाँ, पैसा मिला। चलो, पैसा निकल के मर दिया, चलो। ये सारे चूतिया बना ए भैया, कहाँ जात हो? अरे भैया, कहूँ तबला होती। हाँ। बजावे वाला बढ़िया तो बताओ, तो अच्छा, बजाए ली। तो श्री बाबू बहुत नीक तबला बा। अच्छा। तो चल बढ़ाई ली, तो बहुत नीक बजावत है। आओ भैया, आओ, देखो, बहुत नीक तबला रखे हैं। अरे, हम आप यहाँ आए ना। हाँ भैया, हाँ करें। अरे, सुनन है कि तोहरे तबला है, वो बनावे आए ना। कहाँ है तबला हमरे? ये तबला नहीं है। ये तबला, ये तबला। यार, बटवा कुछ समझ में नहीं आवत है। अबहिन वह बनवान है पंचरवा, और फिर पंचर होई गया। भैया, हाँ। वो हमार पंचर बना दो भैया। बना दो। कै रुपया लिया था? 50 रुपया पंचर। चलो बना दो। चल बना दो, चलो। बन गया भैया? हाँ, बन गया, लाओ। कै रुपया है? 100 रुपया भर दी पंचर रहा। अरे भैया, कुछ कंसेशन कर दियो। नहीं, कम नहीं हो पाई, लाओ। तो कुछ माफ कर दियो भैया। नहीं, कांग्रेस सरकार नहीं है। आयो रे भैया, सरकार तक आई गई, नहीं कुछ कम कराइए। भैया राम राम। राम राम भैया, राम राम। का हुआ? का भैया हाल चाल? और ठीक बा, आप बताओ। हमरो चक्कर तो चली हम। हाँ भैया, चलो। चली, बड़ा जल्दी में हम। ठीक बा, जाओ। हाँ। बस्ती जातो का? हाँ, हाँ, हाँ। ये कहाँ चला गए हो? बताओ भाई, हम तो यहाँ पीछे बैठा है। हेलो। हाँ। अरे कहाँ चला गए भैया? हम मोटरसाइकिल में तो बैठे नहीं हो। अरे मर्दे थाने भाई, मर जाओ, वो बतवाए लागे, हम उतर के जाने पेशाब करे लागे। जा मर्दे, अच्छा आज बा। अरे मर्दे थाने जब मेहरारू बैठा हो तो यार, तो वहू छोड़ के चला जाते हो यार। आयो रे माँ। अच्छा, ठीक है, आ जा, आ जा। क्या मर्दे सामी तू छोड़ के चला गयो यार? ऐसे मेहरारू दूसरे साथ नहीं चली जाएगी क्या यार? नहीं, नहीं, आ जा।